कही तो है बड़की जिज्जी, जब खाना बनि जाए और नाई आवत केउ खाए ना, तो बहुत तेज हमरे गुस्सा लागत है। कब्बही नाई से अगोरा जात है कि बूढ़ा आवे खाए, ननद लोग आवे खाए, तब वही लागे हमरे लोग खावा जाए। हमरे तो दलभरिया पुड़िया दियख के ना एकदम लौलई लागत बा, इहे मना कहत बा ना कि खाई लेई। लाव दियो ऐसे बड़की जिज्जी, हथवे में है दुई ठो काट काट खाई लेई ना, एब्बे सेराई जाई तो हमें नीक नाई लागी। आज दुई चार रोज से पहटे रहन कि खिचड़ी के दिने दलभरी बनाइब और ओकरे बाद में है चटनी पीसब और वही चटनी ले ले हम खाबे पाँच छह ठो दलभरी। तो बूढ़ा लोग देर किहा बाटी, खाही नाई उठत बाटी कि आई खाई लेई। अरे जब सुबेरो खइहें, दोपहरो खइहें, सझो खइहें, तो कहाँ से भूख लागी? अब हमरे लोग एक दाई खाए के रह जाई थे दिन भर, तो का हमरे लोग के भूख ना लागी? अरे दखिनहिया, जैसे इतना देर बर्दाश्त किहिस, तैसे कुछ देर और कर, नाई तो अब्बे ही खाए लेबे तो भीतरा जूठ होइ जाई कि नाई होई। अब बुढ़िया नंदिया का जुठवा कुठवा खवैबे त, मने त आपन जुठवा कुठवा खवैबे का? एकरे बउरहिया दखिनहिया के तो कुछ समझ में नाई आवत है कि अब भीतरा खाए लेबी, भीतरा जूठ होइ जाई, तब आई बुढ़िया खाई तो ओकरे मुँहा में झलका पड़ जाई। और जो कहूँ बुढ़िया जान पाए ना कि दखिनहा भीतरे खाए रही, तो ओकरे और झलके पड़ जाई। देखो, चुप्पे चाप बैठी रहो दखिनाही। तोहरे लोग तो जिंदगिया भर उहे पुराने सोच रखबो, मने हथवा महिया लइके खाब तो काव भीतरा जूठ होइ जाई। मने तनिका ओत्ते जाए खाए लियब और काव हुई। मने दखिनाही ई कुल संस्कार नाई सिखा जात है, नैहरे वाला बात जाए दियो। पहले घर के दनिस्ता बूढ़ पुरनिया खाए लिए तब वही लागे खावा जात है, जानियो। न पुरान जमाना न नया जमाना, जवन जानो तवन सानो, जानियो। बउरहियो नहीं के चुप्पे चाप बैठी रहो। भूख से हमरे पेटे में चूहा कूदत बा, तोहरे दुनो जनी कहत ही बैठी रहो, थोड़े देर बैठी रहो, थोड़े देर और बैठब बस। अरे जिज्जी, जो ऐसे रिसी पर के बैठी रह के दखिनहिया ना, तब और लाल होइ जाई। यही से हम कहित बा कि कुछ गाय के एका सुनाई दियो, कौनो गाय गलत बात नाई बा। सुबह से नहीं बैठी बैठे ई भुखाए जात ही भीतरा। सारा खनवा यह तो बनाइसी, खाली हमरे लोग नाव कह दिया गया है। ई बात तो सही कहत ही ललकी, लाव का कुछ गाय वाय के सुनाई दी, तवने खुश होइ जाए। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। काहे गइला सहरिया ना, कि काहे गइला सहरिया ना। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। तरसे देखे खातिर नजरिया, काहे गइला सहरिया ना। तरसे देखे खातिर नजरिया, काहे गइला सहरिया ना। हमके सावन नाही सहाला, तोहरे बिनवा नाही रहाला, हो घियरे छाए बदरिया ना, हो घियरे छाए बदरिया ना। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। बरसा बीतल जाए संवरिया, काहे गइला सहरिया ना। अरे परेशान ना हो हमार बच्चा लोग, एक महीना बाद टिकट कटाए लिहा है, अउते होइहैं। अरे वाह रे दीदिया, तब तो हमरे लोग जावा ना जाई, जौली भैया भैया आए ना जइहैं, गठरी मठरी खोल के देख ना लिया जाई, लाई ना लिया जाई कुल सामान, तब तक नाई जावा जाई। हाँ बहिनी चमेली, तब भाई जावा जाई, कौनो मेर ससुरारी से पीछा छोड़ाए छोड़ाए आवा गए है, फिर नाही जावा जाई। आई गयू? आय, हम तो जानी 12 बजे खाबो, कब्बे नाई से भुखान रहन, छटपट छटपट यही में हम किहा रहन। बड़की जिज्जी तिनका गाना बजाना सुनाई है, तब जाए के हमार तिनका जीव आन भय बाटे। बैठो अब, खाओ, देर ना करो। हे बहिनी चंपा चमेली, बैठो, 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 खाओ, नाहीं तो दखिनहिया बहुत गुस्सा में, एकरे गुस्सा में भूत आवत है, भूत। तोहरे लोग का कहत रहन कि चलो खाओ, चलो खाओ, लेकिन तोहरे लोग मेले बैठी रह गयू। नाहीं अम्मा, बैठा जात है, बैठा जात है, तू तो बहुत पतोह है डरात हू दादा। माने का परी भौजी, तोहरे हाथे खाना बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है, खाए लागो ई तो मुंह पिराए लागत है, लेकिन पेट नाहीं भरत। बहुत नीक बना बाटे, हलुआ बहुत नीक बनाई है, दलभरिया पुड़िया सथवा में जौनी धरे बाटे करिया करिया काली, अच्छा सोहिनो बनाए ही, मजा आई गए, एकदम से नी मजा आई गए। बहुत नीक बना बाटे भौजी, लाओ दुई पूड़ी हमरे मा और धरो, हमरे मा भौजी दुई पूड़ी, हमरे मा दुलहिन दुई पूड़ी और धरो। बहुत खात ही भाई ये सब जनी, लागत है कुल खाए डरी है तो हमरे सब काव खाब। लियो बच्ची उच्ची और बूढ़ा, का नाम है, दुइ दुइ पूड़ी और लइ लियो, ओकरे बाद महिया हाथ धो। हाँ भौजी, खाए हैं, लेकिन तनिका भर दुइ पूड़ी और दे देतिउ। बहिनी, तनिका कम खाओ। अबहीं ना हमार लड़के खाए हैं, ना बड़की जिज्जी खाए ही, ना ललका खाए ही, और उहे उतना आठ पूड़ी बचा बाटे। बताओ मान, तोहरे लोग का काव दे दी, अपने सब जनी काव खाए ली। यक पूड़ी दिया बा, मंजूर हुआ तो बताओ। मने केतना खाबो रे दूनो मिली, तब से खाते तो हयू। रहाई दियो रे, सही आठे पूड़ी बचा बाटे, हमने नतिनिये नतिये खाए ले हैं, उन्होंने कुल खाए ले हैं के पूड़ी रे, रहाई दियो। तै अम्मा चुप्पे रहो। ई बताई दे, जब जानत रही आज त्योहार हुए, खिचड़ी हुए, तो तनिका सैगा नाई बनाई लेवे रहा? जानत रही नंदी नंदा घरे आए बाटी, दुइ ठो लड़के हैं, तब काहे तनिका भर बनाई रहा? मने 10-10 पूड़ी तब से बैठे बैठे खायू बाटई, अबही कम खायू, तोहरे सबके खवाई तो राज भंग होई जाई। यही नाते तो ससुररिया वाले खेद दियत है, रखते नाई। अब लाओ भौजी, एक ठो हुए तो हमहीं दे दो खाई ली, हमहू का एक ठो दे दो भौजी। अब बहिनी एक्कै ठो दियावा जाई, मन कहे आधी आधी लइ लियो। तो रहा दो, चमेली ना दियो, हमें दे दो। हे दीदी, मने हम काहे नाई खाबे? तोहरे थरियो में बड़ा बड़ा पूड़ी रहा, दल भरी रहा, हमन छोट छोट रहा, हम लियब तो लियब, तुहे नाई मिली। तोहरे दोनों जनी सलाह कइ लियो कि केका दियई, केका ना दियई। चंपा दीदी, तू चुप रहो, दखिनहा भौजी हमें दियो। ताकत बा जिज्जी कि दोनों बहिनी दल भरी पूड़ी खातिर मारपीट कइ ले हैं। आज देखी थे तुम्हें दल भरी कैसे मिलत बा, तोहार चुरकाहा ई आज चुरकी उखाड़ लियब, जितना हम खाई थे ओकर 10 गुना तू पियलत ही। आज तोहार जो हम चुरकी उखाड़ ना लिहन ना तो हमरो नाव चंपा नाही, जाने रहो। अरे दादा रे, इन्हन दल भरी पूड़ी खातिर लड़त झगड़त बाटी। अरे ना लड़, ना लड़ रे चंपावा, बिहान पर हम फिर बनवाए दियब। इन्हन के दादा कहूँ पैठारी न लागे, पता ही हमार का सोचत होइहैं दादा कि कवन मेरी बिटिये बाटी कुंभकर्ण। चंपावा छोड़ दे ना, अब तोका ऊ मार मारब, ऊ मार मारब ना, त हरदम हमार चुरकी उखाड़त ही पकड़ के। अब की हम उखाड़ेन ना, तो तोका जान लिहे कि चंपावा नौ गाँव बिलगाई। अरे दादा रे दादा, तोहरे दोनों बहिन का करत बाटी? तोहरे लोग यह मेर होई गे बाटी, काहे नाई सानित से बैठत बाटी? तोहरे तीनों जनी चुप्पे चाप बैठे रहू, जाने लिहो। तोहरे लोग का ना कौनो मतलब नाई हुए चाही, तोहरे लोग ई झगड़ा ना निपटाए पइबे। पूड़िन ले बात हो तो कौनो बात नाई रहा। हरदम हमरे ईरखा मरी रहत ही, हरदम आज भुलाई जाब कि हमार बहिन हुए। हाँ तो तुहू लियो चंपा, हाँ तुहू लियो। काहे का हरदइये जानत रहू जीत जाई थे तो अब की जीत जाब, अब की तोहार हम बताए दी थे, रुक जाओ। देखत हो हमरे नंदियन का भैया बहिनी लोग, कैसे दल भरी पूड़ी खरती लड़त बाटी आए। जब आप लोग जात बाटे हो तो चैनलवा का सब्सक्राइब कइके जाओ और वीडियोवा का एक ठो लाइक कइके जाओ। देखो भैया, इनके लोग का बात केहू से बतवायो ना, नहीं तो हमार बड़ी बेइज्जती होइ जाई बहुत। हम कौनो मेर इनके लोग का झगड़ा ही सलटाइत है।